जनाब, तुम सब ये क्या करती? अरे नवाब साहब, हमरे यूपी में ना जब पानी अड़ाई जात ना, सब ऐसे साफ करत हैं। ऐसे तो पिछवाड़े हमारे खूंटी गड़ जाती। कुछ ना होए, भाई साफ हो जाए। अरे नहीं यार, छोड़ देती। ए, मैं गुहार लगाती, मेरे को गोली मारती। यूपी के लौंडे बड़ी हरामी होती। देख्या गोधन भाई। देख्या बोधन भाई, हवाई फायर करते मान जैसे पदनवा भूत भाग। सही कहता गोधन भाई, इनका जब तक अपने गांव से भगाए न दीन जाए ना, तब तक हमरे तोहरे चैन ना आई। सही कहता बोधन भाई, अपने गांव में आए के खबीज खबीज अबीज करता है, जब तक भगा न दीन जाए ना, तब तक चैन से बैठे न होए। चला। नवाब साहब कहाँ गए? और तो डब्बा में पानी भर के ही हम गए नहीं तो। अरे घरे में लैट्रिन बाथरूम बना, यहीं कइ ले होते। कहन जाते हम गाँव घूमे। गाँव घूमे गए ने? हाँ। अरे वो अकेल भाई कान के यहाँ घूमी हैं। आह, बहुत मजा आती। कहो हे, ई का करता तू हियाँ? तुम कौन होती? अरे हम खेत के मालिक ही। अरे मैं टॉयलेट करती। अरे तो टॉयलेट करती थी खेतवे में करे क्या, देखात ना ना बोआ बाटे। तुम क्या बोलती? हमका ज्यादा अलबी तलबी ना सुनावा, समझता है कि ना? हियाँ से उठा, हटावा। पानी के बढ़ा देती, हम पिछवाड़ा कैसे धोती? अरे चाहे धोया चाहे ना धोया। अरहर हियाँ देखा था तैयार होती है, हिमा एक बैठ के बाटे, तोका और जगह ना मिली कतौ? अरे हम तुम्हारे गांव घूमने आती, तो हमको परेशान करती। हाँ तो गाँव में जा घूमा ना, हियाँ खेतवा में का करे आए बाटे? मैं तुमको बताती कि यहाँ टॉयलेट करने आती। अरे यार, घरे आए हुआ जेकरे ओकरे घरे शौचालय हो, वहाँ जाए करा, समझता है कि नहीं? तुम तो बड़ा हरामजादी होती। का कहता तू हमका हरामजादी? ओ खबीज के बच्चा, तू हमको धक्का देती। अब फालतू उल्टा सीधा ना बोला, ना आई गिरा के मारे लागब भाई, धक्का ना मुक्का पड़े फिर। हमारे दुबई में आती तो मैं तुमको दिखाती। अरे हाँ, जा तू अपने दुबई में ही रोब झाड़े, हियाँ ना है, समझता है कि ना? बोतल उठाओ, यहाँ से खसका। अरे तो मैं पिछवाड़ा कैसे धोती पानी इसमें? गोधन भाई। हाँ बोधन भाई। वह जोकरवा आवत है। आवइ दे, अब एकर मजा लीन जाए फिर। यहाँ के लोग बड़ा हरामी होती, हमको चैन से टॉयलेट भी नहीं करने देती, हमारा पानी भी अड़ा देती। का भा नवाब साहब, का बरबरात के आवत हैं? तुम्हारे गांव के लोग बड़ा हरामी होती, कभी हमको गोली से डरवाती, कभी खेत में टॉयलेट करने जाती तो भगा देती, हमारा पानी भी अड़ा देती। तो का बा नवाब साहब, धोए नाहीं न का? कहाँ धो पाती, पानी जो हमारा अड़ा देती। चल हम जुगाड़ बतावत है। आवे। हमको जुगाड़ बताती? हाँ, आवे। तुम हमारा हेल्प करती? हाँ नवाब साहब, आप हमारे मेहमान हैं, आपके हेल्प करब हमारा फर्ज आटे। आवे। चलो हम चलती तुम्हारे साथ। जनाब, तुम सब ये क्या करती? अरे नवाब साहब, हमरे यूपी में ना जब पानी अड़ाई जात ना, सब ऐसे साफ करत हैं। ऐसे तो पिछवाड़े हमारे खूंटी गड़ जाती। कुछ ना होए, भाई साफ हो जाए। अरे नहीं यार, छोड़ देती। तुम लोग रगड़ रगड़ के हमारा यार एकदम लाल कर देती। साफ हो गया, साफ हो गया। उठ गया मैं। बड़ा बदतमीज होती। का यार नवाब साहब, हम आपके मदद करे, आप हमका बिगड़ता हो वहाँ। जनाब, ऐसे कवन मदद करती? हमरे के पानी अड़ाई जात ना तो ऐसे न ऐसे रगड़ के साफ कीन जात है। तुम लोग बड़ा हरामी होती, फिर भी तुम हमारा हेल्प करती। एक बात हमको बताती। हाँ नवाब साहब। हम तुम्हारे गांव घूमने आती, हमको अपना पूरा गांव घुमाती। फंस गया मुर्गा। मुर्गा? कौन मुर्गा फंसती? अरे नाहीं नवाब साहब, हमार कहे के मतलब चले, हम आपका पूरा आपे गाँव घुमावत ही, जंगल बढ़िया है, यहाँ कुल घुमावत ही। हाँ, हम यहाँ घूमने आती, हमको तुम घुमाती। हाँ, हाँ नवाब साहब, बिल्कुल, आप बेफिकर होइके हमरे सबके साथे घूमे आवे। चले। भौजी। का भैया? कहते हमरे हियाँ जो नवाब साहब आए रहे, उनका देखू का तू? नाहीं भैया, हम तो ना देखे उनका। का बा, कतौ भाग गएन का? अब पता ना, निकरेन दुइ नंबर, पता ना कहाँ चला गएन। अरे, अपने देश ना चला गए हों। अरे, बिना बताए चला जइहैं, हमसे एको दा मिलबे ना भएन। पता ना भैया, फिर हम ना देखे हेरा कतौ। बहुत बड़ा जंगल होती। और का नवाब साहब, कम से कम 10 बीघा में फैला बा ई हमरे हियाँ के जंगल। हमारे दुबई में ऐसा जंगल होती तो बहुत छोकरा छोकरी होती। हमको बहुत अच्छा लगती। सही में नवाब साहब? अब हमको कहाँ ले चलती? अगवा चला घुमाई, बहुत बढ़िया जंगल है, बहुत मजा आए। ये जंगल में ऊँट होती? अरे नवाब साहब, ऊँट ना आई, लील गाय के बच्चा या। ये क्या होती? अरे साहब, ये जानवर हैं जंगल वाले। जानवर क्या होती? अरे अब का बताई आपका, चले अगवा जंगलवा घुमाई भाई, एक एक चीज समझाउब। खतरेबुल जानवर तो ना होती? नहीं, नहीं, गाय, लील गाय, जौन दूध देत है। तू हमको दूध लाती, हम उसका दूध पीती। जंगल में ना मिले दूध ओके। तो कहाँ मिलती? वो सफेद गाय वाला दूध मिले गाँव में, घरे। हमको दुबई का ढेर दिन हो गया ऊँट का दूध पीती। चले नवाब साहब, अगवा घूम ले। कहो गोधन भाई। हाँ बोधन भाई। हम तो कहत हई, ए पेड़वा पे जड़ेर तो चपकी है। नवाब साहब आवत हैं, ई पेड़वा पे दी चढ़ाए उनका। जब लागे कुल खजुआए ना, खुदे गाँव छोड़ के भाग जइहें वो। सही कहत हा बोधन। नवाब साहब निपट लेवे, जल्दी आवे। अभी आती। का बा नवाब साहब? थोड़ा थोड़ा गीला हो जाती। अरे जाए जा। कहते नवाब साहब। हाँ। ई आटे हमरे हियाँ के जादुई पेड़। इस पे क्या होती? अरे एपा ई होत ना, जे एपा चढ़ जात ना, ओका हियाँ के भाषा के और पूरे एरिया ज्ञान होइ जात है। हम अभी चढ़ती। हाँ नवाब साहब, चढ़ जाए एपा फटाफट। पकड़ती। चढ़ाई नवाब साहब? हाँ, थोड़ा धक्का देती। चढ़ा। लेकिन वाह। अरे ठेल दे यार। छोड़ देती, हम चढ़ जाती। थोड़ के और चढ़ जा नवाब साहब ऊपर तक। अब इसके आगे मैं नहीं जा पाती। अरे तो आधा ज्ञान होए फिर आपका। अरे मैं उतर आती। आवा, उतर जाओ। ऐसा चढ़ाई में तो सब छिल जाती। का बा, मजा आए नवाब साहेब? हाँ, बहुत मजा आती। एक दाईं और चढ़ जा। ये क्या होती? का हुआ नवाब साहेब? खुजली होती। अरे बस ज्ञान होता है आपके भाषा का है। ज्ञान होती। हाँ, असर करता है थोड़ थोड़। ये कैसे ज्ञान होती? अरे भाषा सीखे में टाइम लागत ना, उहे या। ये तो बड़ा खुजली होती है। हाँ। यहाँ खुजलाती। हाँ, खुजलाती यहाँ पे, यहाँ पे। ये लोग कहाँ चले जाते छोड़ के? अब मैं किधर जाती? हमको छोड़ के चली जाती। कहो नवाब साहेब। पता ना कान के यहाँ चला गया है। बाबा। का भैया? एमो हमरे घरे जौन नवाब साहब आए हैं, देखे का? ना, उनका तो ना देखे यार। अरे उज्जर उज्जर मैक्सी अस कपड़ा पहिने हैं। हाँ, देखत ना अबे, हम गोरू लेके अबे आउते यही, थोड़ी देर भावे हम देखे हैं उनका, आए हमका। नवाब साहब! पता नहीं कहाँ चढ़ा देती, बड़ा खुजली होती। का नवाब साहब? ओ पहलवान जी, तुम आ जाती। हियाँ कैसे तू कपड़ा उतार के हियाँ का करता है? तुम्हारे गांव के तो लौंडा होती, हमको जंगल में ले जाती और हमको बोले कि जादुई पेड़ पे चढ़ जाती, और हम चढ़ जाती, बोले कि तुमको भाषा का ज्ञान होती, और हमारे खुजली होती बहुत ज्यादा। अरे नवाब जी, यह एकदम पगला है का तू? पेड़े पे चढ़े का तो भाषा ज्ञान होत है? तुम्हारे गांव के लौंडा वही दो बोलती। खजुआत है का? बहुत ज्यादा खुजली होती यार। ओ, हमका लगा तो वह कौनो पेड़ पे चढ़ा दे रहन जड़ेरे के। यहीं से उठा। अरे यार। ई बंजनिया के फाट डाया। अरे बहुत ज्यादा खुजली होती। चला डॉक्टर के लगे लिया चली तोका। यहाँ गाँव भर में तू नंगा घूमत है। चला। चला भाई, सब सही हो जाई। डॉक्टराइन मैडम, तनिक देखा तो हमार तबीयत बहुत ज्यादा खराब ही है। हाथ लावा दा। तोहार तबीयत ना, तोहार नीयत खराब है। अरे नहीं मैडम जी, 103 डिग्री बुखार है। कुछ नहीं है। नमस्ते मैडम जी। नमस्ते। पहलवान जी, ये दोनों कहाँ के होती? तो हमरे गाँव के हैं नवाब साहब। यही दोनों हमको जंगल में ले जाके छोड़ती। का रे बोधना, कहीं लिया गे रहे जंगल में? हमको पेड़ पे चढ़ाती, बोली कि भाषा के ज्ञान होती। नवाब साहब पकड़ेगा तो? अरे पहलवान जी, उ तो तोड़ के मजाक करी। मजाक इस तरह कीन जात है, हाँ? नवाब साहब चढ़ाए थे, बताओ, उनके खजुआत है, कुल दे दे, कपड़ा सपड़ा फाट गया है, इस तरह मजाक कीन जात है। गलती होइ गई पहलवान जी। ए, अब ना मोटुआ भी होती। मेहमान आए हैं तो इज्जत ना करे, हैं? तू भैया हमको पेड़ पे चढ़ावे? हम ना आए नहीं, बोधन। गलती होइ गई पहलवान जी, अब ना होई। ये दोनों हमको मेड़ पे घिसाती गोड़ पकड़ के। हैं? किस मेड़ पे घिसावत रहे नवाब साहब? हम टॉयलेट गई थी। बताओ का बात ये? पानी ना रहन ना, तो कहन कैसे साफ होए, तो हम मुँह रगड़ रगड़ के साफ करवा दिन पिछवाड़न के। पिछवाड़ा साफ करा दिया? भाग यहाँ से। तुसे के सिंह एक लड़ा दे हा। नवाब साहब तोका हमका बतावे के चाही, बैठा। पहलवान जी, हमको जवन डॉक्टर के पास लाती, लगता हमको अब आराम होती। बैठे, एकदम आराम हुई जी। डॉक्टराइन, बड़ा खुजली होती। बहुत बदतमीज है का? अरे मैडम जी, मारत काहे हैं आप? कहा तहन बड़ा खुजली होती। अरे तो मैडम जी, इनके खुजली होता, तोरे ना है। अच्छा। हाँ, तो वह दवाई दे नवाब साहब का। चला ठीक है, तू बैठ जा। मैडम जी, कुछ लगाने को देती। अरे देत की है मैडम साहब। ये कैसे बोला था? अरे मैडम जी, दुबई से आए हैं ना नवाब साहब, आए हमरे घर घूमे टहरे तनी। मैडम जी, थोड़ा जल्दी करती, हमको कंट्रोल ना होती। अरे नवाब साहब, तनी सही से बोला करा। अरे खुजली कंट्रोल ना होती। ला एका खाई ले हा, और एका लगाई ले, सही हो जाए। मैडम जी, थोड़ा थोड़ा हमको लगाती, हमको थोड़ा आराम देती आप। अरे तो मैडम जी, ये दवाई देती हैं, तोरे लगाई हैं थोड़ी यार नवाब साहब। कितना बा मैडम जी? 100 रुपया। 100 रुपया? नवाब साहब, तोरे है 100 रुपया? मेरे पास दुबई का नोट होती, दुबई का नोट ये लेती। अरे दुबई के नोट ये ले का करिहैं यार नवाब साहब, हियाँ चलबे न करे उ। और मेरे पास ना होती। कहती मैडम जी, भाई हमरे पास नहीं से आवत जात दे देब। ना, तुसे पता ना कब अउबे। अरे आउब मैडम जी, फिर हम। हमारे दुबई में इतना मोट मोट सुई लगाते पीछे। अरे नवाब साहब, इतना मोट मोट हियाँ भैंसी के सुई लागत है, मनई के ना। ले पकड़ा, चला ये लगाया, सही होइ जाई। चलती, नमस्ते मैडम जी। ठीक है, जा। चलो नवाब साहब। हम जाती मैडम। जा। आराम ना होती तो फिर आती।